हम मदारी झाटू गार। हाँ। ये हमरे हाथ में का है? पानी की बोतल। का दे का मैंगो बना दी? नाहीं यार, बियरी में बना देते ज्यादा अच्छा रहा। मामो तेरा बहिन के चौदह महावीर वाला। अरे सुभाष रुका यार, जंजीरवा मोह खवाया हो, आओ तो। लाओ दिया जंजीरवा यार। आ, दिए तो यार, धीरू भाई। धीरू भाई यार, पेड़वा काहे गया यार? कौन पेड़वा? अरे बाबू वाला देखा, हमन आम वाम फरा है का? अरे होए जाए खोए पेड़वा यार, का करे का? लाओ दे जंजीरवा। अरे जा आमवा लेके आवा यार, दिए तही जंजीरवा। अच्छा रुका, हो गया। लावा दिया यार, अमवे नहीं मिला यार, नहीं मिला अमवे, लावा दिया। मामो तेरा बहिन के चौदह महावीर वाला। सुभाष, आज नहीं कौहारे यार, सुई लावे का है यार। अरे यार, हम ना जाबे यार। चल यार, समोसा खोबे यार तुहका। तुम्हारे सताने का जरिया बन रहा हूँ मैं। थोड़ा धूप कम करो भगवान, मैं करिया हो रहा हूँ। हाँ, जोनी संसैया जोन करिया हो जावत। भाई यार, तू तो यार सुनी यार सिंगर है। हाँ यार भाई, सब सिंगर है यार। बाकी कौनो गाना सुनाओ बढ़िया, तड़कता भड़कता। सुना भाई फिर। दुश्मन मिले सवेरे मगर मतलबी यार ना मिले। वाह, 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 वाह। अब मेहर मिले चाहे करिया गोर मगर छिनार ना मिले। दूध मांगोगे तो पनीर दूंगा। अबे यार, ये डायलॉग नहीं ना, ये डायलॉग है, दूध मांगोगे तो खीर दूंगा, दूध मांगोगे तो खीर दूंगा। अब चला यार, फिर से बोला। दूध मांगोगे तो पनीर दूंगा। अबे यार, ये कट हुआ। चल, आपकी बोल रहा हूँ। दूध मांगोगे तो पनीर दूंगा। अबे यार, ये नहीं डायलॉग का, फिर से पहले समझा। दूध मांगोगे तो खीर दूंगा। दूध मांगोगे तो पनीर दूंगा। दूध मांगोगे तो खीर दूंगा, ये वाला डायलॉग का। अच्छा, दूध मांगोगे तो खीर दूंगा। खीर दूंगा, हाँ। चल, अमन, चालू कर कैमरा। वीडियो बनाई। भोसड़ी के बाद का फोटो खींच रहेगा? हमका का बता, हमके समझ समझावता। ए भगवान, कब करबा कामयाब? घरा वाले पेल के मुआए दिहे तब। धीरू भाई काहे उदास बैठा है, मोहना कैसे बनावता है यार? अरे यार, हम ई दिमाग खराब है हमारे कि 4 दिन की जिंदगी है। अब कंचित यार, अगर शादी ब्याह होए हमारे तो 3 दिन में बच्चा कैसे पैदा होए? काहे यार धीरू चिंता लेता है, लंड से मर जाए, हम सब गमद्धे लड़का पैदा करे तो बहुत टेंशन लेता है। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो महावीर वाला। अरे भाई साहब, हम बहुत गरीब है भाई साहब, अब बहुत दिन से खाना नहीं खाए, चंदा देने भाई साहब। रुका भाई, मालिक हमारे आवता है, कुछ देर रुका, आवता है, मैं दिए पैसा। फिर रहा, यहाँ के लो मालिक। रामू, साइकिल घर लगा कर आओ, 2-4 दिन में 100 रुपये देकर ले लेना वापस। लो, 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 लो। अरे रुका भाई साहब, पैसा ले ले यार, ऐसे मालिक है हमारे। अरे भोसड़ी के खुद नहीं गरीब है, हमको पैसे भी ना मिले। हाँ यार, मालिक आटू झाटू यार, बेइज्जती करा रहा साइकिल लेके यार। का जाने का मालिक बीच में सब आदमी। अब भैया, तुमका सबका बैठे की जगह नहीं मिलता का? जगहिया यार, बैठक बहुत मिलत है यार। बैठक का करना है? बैठक का इतना नहीं मिलता। असल में यार, वो मजा नहीं आवत, जितनी मजा हियाँ आवत है। क्या बात है? बिना सोते सुने तुमका सबका नींद आवत नहीं। अभी यार, अकेले लौंडा खड़ा है, चलो, हाँ। सब मजा लेंगे सारे से। चलो। नहीं, एक झापड़ हमारे भाई, हाँ। फिर कोई कहा भाई, तू कहा हाँ। कि भाई, इसने नहीं होने वाला है, हाँ, इतना बोलेगा तू। हाँ, चलो, आओ, बोले, चलो। आओ, मजा लेंगे। भाई, हमने नहीं, इसने मारा है। नहीं, इसी ने, सच नहीं, इसी ने मारा है। बड़ा हरामी हो बेटा। खड़ा है, चला इनका बकचोदी पलाई। यार, हम पानी पी लिया यार। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो महावीर वाला। धीरू भाई काहे उदास बैठा है, मोहना कैसे बनावता है यार? अरे यार, हम ई दिमाग खराब है हमारे कि 4 दिन की जिंदगी है। अब कंचित यार, अगर शादी ब्याह होए हमारे तो 3 दिन में बच्चा कैसे पैदा होए? काहे यार धीरू चिंता लेता है, लंड से मर जाए, हम सब गमद्धे लड़का पैदा करे तो बहुत टेंशन लेता है। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो महावीर वाला। कसो बाबा, ओ बाबा, बाबा। अबे भोसड़ी, कुछ बोलब्या तो। हम कहिन बहिरा सुनाबे नहीं करत तू का? हाँ, कनवा मरे हाथी के लान प्याला है, सुनात नहीं। क्यों रे? बाबा, बाबा करे, आओ कुछ का बोल दिया करा। जब हम बाबा, बाबा कहत है, बोलबा तबे बोली। हाँ, तो कद्दू है सारे।